भारी। हाँ, धरे धरे जैसे गरवाए लागेन, मगर सब महिमा है, सब कृपा है, सब भोलेनाथ की कृपा है। कृपा है तउन कुछ जान नहीं पड़ता है। वतनी दूरी से पूरे गाँव घूमा गवा, और लइके पूरे रत्ता भरे में पैदर पैदर आवा गवा। मुदा जौन है कि गोड़ वाड़ खैर नहीं पिराती, यही कंधे में यहाँ थोड़ा लागत जैसे यहाँ लकड़ी धरिए धरिए। जब थोड़ा दर्द हुआवा करे तो भोले शंकर भगवान का जयकारा लगावत चलो। बोल दे हमरे भोले शंकर भगवान की जय। प्रभु कैसा खेल रचाया है, ये मेरे समझ नहीं आया है। प्रभु कैसा खेल रचाया है, ये मेरे समझ नहीं आया है, ये मेरे समझ नहीं आया है। प्रभु कैसा खेल रचाया है, ये मेरे समझ नहीं आया है। तूने ये आकाश बनाया है, तूने ये आकाश बनाया है, नहीं खंभा एक लगाया है, ये मेरे समझ नहीं आया है। नहीं खंभा एक बनाया है, ये मेरे समझ नहीं आया है। प्रभु कैसा खेल रचाया है, ये मेरे समझ नहीं आया है। प्रभु कैसा खेल रचाया है, ये मेरी समझ नहीं आया है। हर हर महादेव, हर हर महादेव। अरे मोटकी पतोहिया, ओ मोटकी पतोहिया, रुक जा। अरे देख, हम यहाँ भीड़ भड़क्का म गिर पारेन। अरे बड़काई जिज्जी, ये तो अपन बुढ़िया है, बुढ़िया। अरे बड़काई जिज्जी, लागत कहूँ गिर परी है, मुड़ हुक गा भीड़ भड़क्का म। चला देखी तो तई चला। अरे मोटकी पतोहिया, ओ मोटकी पतोहिया। रह जा अम्मा, आइत है। अल्लिया, बड़काई जिज्जी चली गई, इनके कांवड़िया हियाँ छूटी गए। अरे बड़काई जिज्जी, आपन कांवड़िया तो लाई लिया। अरे हाँ बैला, ला चल तोहू सबन तीनी जने चली उठाई चला, देखी बुढ़िया कहाँ गिर परी। कांवड़िया तो भोले शंकर भगवान हमका माफ कर दिहा, अपने सासू अम्मा के चक्कर में यहाँ कांवड़िया रही गए। चलो बड़काई जिज्जी, हाली हाली चलो, चलो, चलो ले लिए कांवड़िया। अरे भैया हो, अरे सुन लिया, हमरी मोटकी पतोहिया, हमरी छोटकी पतोहिया, मझिलकी पतोहिया, ई लेन में कहूँ हवा भैया, आवाज लगाई दिया, देखो गिर परेन, गोड़े से उठे नहीं पाइत। अरे अम्मा, कहूँ लागी त नहीं ना अम्मा? देखा हम तुमसे कहे ना एक लोटिया वाली कांवड़ी लियो, त हमार बात नहीं मनतू। ढनंग गई ना, दुई दुई लोटिया वाली कांवड़ी लइके चल रही है। ए, बात तो मनतू नहीं, बूढ़ बुढ़ापा में है। हम पंचे एक एक लोटिया वाली लिहे हैं, नहीं दुई दुई लोटिया वाली लिहे हैं। चोट ओट तो नहीं लागी? दौड़ाहटी मची है कांवड़ी वालेन का। आ तुम वही भीड़ भड़क्का में चले, तुमसे कहेन ना कि घर में बैठी जाओ हियाँ, हम पंचन का निपाटी ले आबे, जौन है दर्शन करी अउबे, प्रसाद ले अउबे। आ मगर मानी नहीं, हमहू चलबे, हमहू चलबे, अब चले नहीं पा रही। अउ का अम्मा, तुमका घर में रहे चाहत रही, तुमहू बिना मतलब का खुदे परेशान होतू, हमहू पंचन का परेशान करतू। अब तक तो हमार लिए न कहाँ से कहाँ निखरी गो होई। हम पंचे आगहे आगे रहेन, आगहे आगे भोले शंकर भगवान के साथे साथे। अब तुम्हरे चक्कर में ही हमका पंचन का पाछे लौटी के सब आवे का परा। चल अच्छा बड़काई जिज्जी, उठावा अम्मा, कहिया तउन चली। हमार लेन त बहुत दूरी बड़काई जिज्जी निखरी गई। अब दौड़ाहटी कांवड़िया वालेन का ऐसा न लागी, सब आवत पाछे पाछे दौड़त, भीड़ बहुत है। हाँ बड़काई जिज्जी, नहीं तो दर्शन बहुत देर में होई है। अब हमार हिम्मत नहीं परत हवे, हमका लागत जैसे हम घरे लौटी जाई, तुम पंचे जाओ अपन दर्शन करी आओ जाए हरिद्वार में, यहाँ प्रसाद वरसाद ले आयो। हमार नहीं हिम्मत परत है चले के, बूढ़ बुढ़ापा में गोड़ गठिया पिराती हैं। हमका ले आयो प्रसाद वरसाद तउन खाए ले, अब हमार हिम्मत नहीं ना। अरे अम्मा, ऐसा कसा का हिम्मत नहीं, चलो एक कैती हम टेकउबे, एक कैती टेकइहे मंझिला। हाँ, तुमका टेका टेका लइके चलबा, टेंशन ना लियो। चलो उठो, उठो जल्दी। बोल दे हमरे भोलेनाथ की जय हो। हमरी अम्मा का ताकत दिया जा भोलेनाथ शंकर महाराज। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरे हरे बोलो नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरे हरे बोलो नमः शिवाय। गजब घंटा बाजे भोला के दुआरे, गजब घंटा बाजे भोला के दुआरे, गजब घंटा बाजे भोला के दुआरे। बीच वाली खिड़की से बालक पुकारे, बीच वाली खिड़की से, हो बीच वाली खिड़की से बालक पुकारे, गजब विद्या दे दो भोला के दुआरे, गजब घंटा बाजे भोला के दुआरे। बहिनी होरी, हम पंचे कांवड़िया लइके जाइत है बहिनी होरी। और आप लोग हियाँ जौन बुढ़े हुए, मतलब बुजुर्ग लोग हुए, सासू अम्मा हुए, ससुर जी हुए, माता जी हुए, पिताजी हुए, सबका इतना टेका टेका लइ जाओ, दर्शन करा ला। हरिद्वार जाए रहेन, हरिद्वार कांवड़िया लइके। तो भैया होरी, आपो लोग भाई दर्शन कर लियो जाए। और जौन हम तो पंचे जाए रहे ना, हमारी सासू अम्मा गिर परी रहती ना, इनका यहाँ उठावे खातिर पीछे होइ गए लेन मइहाँ, नहीं सबसे आगे आगे रहे ना। तब आप लोगन कहिया भैया होरी बोल दियो हर हर महादेव। आप लोगन की सारे हमारे जितने दर्शक भैया बहिनी सबकी मनोकामनाएं हमरे शंकर भगवान पूरी करें भाई। सावन मइहाँ पूरे सावन भर महादेव का नाम जपो, हर हर महादेव का। चलो बहिनी होरी, फिर यही के साथ भाई दो एक व्यूअर कहिया अपने नाव लइ लीन जाए और फिर वीडियो का समाप्ति करी जाए। अरे भैया बहिनी होरे का बताई, हमरे पतोहिया मिनहा करिन कि ना जाओ अम्मा, मगर का करी भैया, हमार दर्शन करे का मन रहा, मगर आधी रत्तवे मइहाँ गिरी गएन, का करी भैया होरे। आ दर्शन बहुत मनोकामना रही अंदर से कि भगवान भोलेनाथ के दर्शन करी आई जाए, मगर का करी भैया, आ चले नहीं पाएन। आ तीनी पतोहिया बहिनी हमरी बड़ी नीकी छिदाए छिदाए लई जाए रही हमका। ई बीत की पतोहिया राम दिया बहिनी सबका मिले। Thank you अम्मा, thank you, अतना तारीफ करे के लिए। हमरी संजू पांड्या बहिनी कमेंट लिखिन है कि मैं आपका चैनल फेसबुक पे भी फॉलो किया है मैंने। तो बहिनी आपका बहुत बहुत धन्यवाद, आपै हो जो कमेंट करे रहा है, हमका लागत रहा कि आपै हो। बहुत बहुत धन्यवाद बहिनी। रोशनी बहिनी लिखिन है कि नाइस सॉन्ग और वेरी वेरी नाइस वीडियो, बहुत सारे दिल दिहिन। तो बहिनी आपका बहुत बहुत धन्यवाद। हमरी पंचन की तरफ से डबल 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 तिपल चौपल दिल, खूब सारे दिल सबकी तरफ से। बहुत बहुत धन्यवाद बहिनी। हमरी सुप्रिया बहिनी लिखिन है वेरी नाइस भजन जीजी, ओम नमः शिवाय। तो सुप्रिया बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद वीडियो देखे के लिए। दिव्या आरबीएल चैनल का सब्सक्राइब कर लिहा बहिनी, बहुत बहुत धन्यवाद। और बहुत सारे दिल भी दिहिन सुप्रिया बहिनी, और गुलाब के फूल दिहिन या नमस्ते करिन। तो बहिनी हमरी पंचन की तरफ से बहुत ढेर सारे दिल और नमस्ते और ढेर सारे गुलाब के फूल। इतना गुलाब की तरह आपके जीवन में भाई गुलाब बना रहे, खुशियां से खिला रहे। हमरी कमेंट करिन ना है, हमरी दीपा बहिनी मिल्कापुर से हैं, तो लिखिन ना है, जीजी खीर पूड़ी देखकर हमारे मुंह में पानी आ रहा है, आप पता बता दो। बहिनी पता जरूर बतउबे, अब टाइम आवे दियो, खीर पूड़ी कौनो बात नहीं, जब हमरे घरे अइहो आप लोगन का बुलउबे, जरूर खउबे, भंडारा करवा देबे बहिनी, आप लोगन का बुलाए के सबका हाँ खवाए देबे। तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी वीडियो देखे के लिए। मोहिनी यादव बहिनी का कमेंट आवा रहा, लिखिन ना है वेरी गुड और तीन ठैया दिल दिहिन ना है। तो बहिनी आपका बहुत बहुत धन्यवाद। आप तीन दिहे, हम छह ठैया दिल दिहे देत, तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी। अंतिमा पांडे बहिनी का कमेंट आवा रहा है, हंसे के इमोजी आई है, नाइस लिखिन है। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी। वीडियो देखे के लिए दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिहो बहिनी। आ फेसबुक पर दिव्या आरबीएल 2 के नाम से है चैनलवा, तो फेसबुक पर फॉलो कर लियो सब जने जितनी ऑडियंस है। संतोष अग्रहरी भैया कमेंट करिन है, संतोष अग्रहरी अमेठी उत्तर प्रदेश। भैया बहुत बहुत धन्यवाद, अमेठी जिला के आए हो और हमरी एरिया के आए हो, तो बहुत बहुत धन्यवाद भैया आपका वीडियो देखे के लिए दिल से। और दिव्या आरबीएल चैनल का भैया जरूर सब्सक्राइब कर लियो, और फेसबुक पर चैनल है दिव्या आरबीएल 2 के नाम से, तो वहू पर फॉलो कर लियो। अगला कमेंट है शोभा चौधरी बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा गाना अम्मा जी गाती हैं, शोभा चौधरी चमन नगर। तो बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद, अपनी हमरी सासू अम्मा का गाना सुन लिहे हो और दिल दीन है, तो हमरी लोगन की तरफ से बहुत सारे ढेर सारे दिल, आपके जीवन में बहुत सारी खुशियाँ, हमरी लोगन की तरफ से खुशियाँ मिले। तो बहुत बहुत धन्यवाद बहिनी आपका। अगला कमेंट करिन है मामा जी, मामा जी के नाम से अति सुंदर जय माता दी का माया दी गलती से लिखी गवा, तो जय माता दी लिखिन हुई है। तो बहुत बहुत धन्यवाद मामा जी आपका दिल से, और दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो मामा जी। बहिनी यही के साथ लीन जाए इजाजत, तो हम लोग जा रहे हैं हरिद्वार के दर्शन करे। आपो लोग अपन जाओ सावन भर में घूमो फिरो, भोलेनाथ के दिन चल रहे हैं, तो आपो लोग हर मंदिर दर्शन करो, हर तीर्थ यात्रा करो, अपने बूढ़े बुजुर्ग माता पितन का जरूर दर्शन करा। तो यही के साथ बहिनी होरी लीन जाए इजाजत, एक बार फिर से बोल दो हर हर महादेव। तब तक के लिए गुड बाय, टाटा, राम राम, प्रणाम, नमस्ते।